एक तो हम अपने रिश्तेदारन से परेशान होइ गया ही, जब देखा केहू न केहू, केहू न केहू पहुँचे रहत हिन यार। और उहे रिश्तेदार आवत हिन, जेका मुर्गा अंडा दारू चपावा, ओस रिश्तेदार आवत हिन। हमरे ई समझ में ना आवत बा, हम आज कहाँ मुर्गा हेरे जाई, कौने गाँव जाई। चल तई तलाश करी, देखी कौनो गाँव अगर मिल जाए, तरकिया जब ले जाए एक आध मुर्गा, एक आध देसी पौआ ले ली, खियाए दी उनका, तब सारन के भगाई थे आज। चल बुजरा, तोका आज बेच दी, चरक ना धरे, केतनी बड़ी हरियाली है, तोका लाई चल के हम चिकवे के दे दी। चल, चल दी, चल। चला, तोका आज हम चिकवा के साथे पक्का खाई देब एकदम, चली जाबू तू। रुका, रुका भैया, रुका, रुका, कहाँ एका लग जाता हो? बेचे लग जाता है। कहाँ हो एका बेचे लग जाता है? चिकवा के लगे। चिलबिला लग जाता है प्रतापगढ़? जहाँ भी चाहे जाए। भाई, हम ये मुर्गी खरीदे निकला रहे, लेकिन अब देखत है ताए बोकरिया सही सलामत बा, सोचत है तोहरे बोकरिये खरीद ली यार। तोहरे औकात से बाहर है। काहे? मुर्गी खाए वाले बकरी ना खरीद सकते हैं। अरे यार, इतना हम गरीब मनई होई गए कि ताहे बकरी ना खरीद पउबे? ना खरीद पउबे। का भाव देबे का? अगले लॉकडाउन में 15,000 के बेचे रहे, अब कह रही 20,000 के बेचो। अरे भाई, बड़ा दाम तगड़ा लगाई। बताओ, तोहरे गांव के मुर्गी उर्गी बेचत है? हाँ, हमरे बड़के भैया। चला ठीक है भैया, अपन बकरी अपन अपने घरे रखे रहा, हमका मुर्गी ये देवाई दे, जाने? हाँ, चला देवा दे, चला। हाँ। चल, चल। कौन घर आया हो तोरे भैया का? ये अटे। ये घर आटे उनकर? हाँ। हाँ यार, मुर्गी उर्गी बढ़िया जियाए यहाँ। भैया, भैया, ए मुर्गी ले आए हैं। के हन होएन? वही आवत रहे, रास्ता मिल गए हैं। राम राम भैया। ओहो, दिन में राम राम करता, संझक 100 ग्राम लेके सोई जात है। पहले बता, मुर्गी कितना देबे तू? सार देखे में जैसन मोट के है, वैसन एकर अवजियो है। यानी रहा इनके मुर्गा बिना लेहे जाए, छोड़ब ना हम, कुछ भी हो जाए। का सोचत हो तू, लेबे कि नहीं? देखा भैया, हम तोका बात बताई सही, हमका मुर्गी चाही, काहे से कि हमरे किहाँ रिश्तेदार आए हैं चार ठी, और भैया मुर्गे दारू वाले हइये यहनो। तो कै ठी लेबे मुर्गिया? भैया मुर्गिया ये ता जौन देसिया बा है, वो कैती खड़ी बाटे, वो का रेट ओकर लगाए है? एमन सब देसी नहीं भैया। हाँ तो भैया एमन अंडू वाली है तो? सब अंडू नहीं है। बद्धी एको ना है? नहीं। यार भैया हमका बद्धी वाली चाहत है यार। बद्धी करे वाले मिले ना यार, तब से अंडुए छोड़ दीन हम। जानता भैया? हाँ। आदमी में गरुआन है, एकर पैसा तगड़ा पे ले और हमका कमीशन दे दे। चला ठीक है। हाँ। लगाई तू कर।